चली देखी बेहन डाले, अबरे पानी लगा रहे, खेतवा भर गया भाई, नहीं भरा पूरा। अरे यार, सुबेरे से खेते में पानी लगा, एको चूर पानी हमरे खेतवा में नहीं यार, सारा पनिया का होइ गया? अरे, पाइप तोहकी फैलाई बाटे। चली यार, देखी हमरे खेतवा के दूसर के अपने खेतवा में पनिया लगाए ले यार। अरे, सारे कुत्तनवा खेत आटे, हमरे खेते से पानी अपने खेते में लगा ले बस सारी। ए पुत्तनवा बे, ये ना। का बे पुत्तनवा, ई बताओ तो हिम्मत कैसे बे हमरे खेते से पानी लेवा अपने खेते में? का यार मंगरू, तू ऐसे गुस्साता जैसे तोरे मेहरारू चुम्मा ले ले हो। यार, तो हिम्मत कैसे बे हमरे मेहरारू के बारे में बोले, हाँ? हाँ? No, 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 no. ए, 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 ए। का यार, तू दोनों जने कुकुर एक तरह लड़ाता? तो आज सारे हम सीना फाड़ डउब, सीना। का यार बाबू, ई सीना फाड़े वाला काम पोस्टमार्टम वाले के है, तो सीना होई। तै चुप रह बे मंटुआ, हम जानी थी। ससुर राम, हमका पानी लगा रोके। का बे पुत्तनवा सारे, ते हमरे मेहरारू के बारे में उल्टा सीधा बोलबे? ये क्या सुन रहा हूँ मैं? यार, तू पहले यही सब बतावा हमका कि तू लोग पानी बरे लड़ता है कि मेहरारू बरे लड़ता है? नहीं मंटू, पानी बरे लड़ाई होती है। अच्छा, चला, ये सब छोड़ा, तू सबे झगड़ा खतम करा, ठीक है? अच्छा। सुनो मंटू, तोसे कुछ बात करे के, चले इधर चला तो। सुना मंटू बेटवा, ला 1000 रुपया, तू जवान बेटवा है, खर्चा बर्चा करे, और लेकिन हमरे कति बोल्या तू। ठीक है यार पुत्तन, काम होइ जाई जान। चलिए देखियो ना सारे का खुसुर फुसुर करे यहाँ किनारे। तबे तो नान का खुसुर फुसुर हियाँ करता है। हाँ? बाबू देखा, हाँ। एमा सारी गलती तोहरा ही है। हाँ। मंटू चाचा बहुत अच्छा इंसान है। सुन बे मंटुआ, जब तोका नहीं कहती बोले का है, हमरे जमीन जायदाद से ते निकल जा, और ना आज से ते भूल जाए कि ते मैं तोर बाप है, ते मोर बेटवा है, जा निकल जा हियाँ से। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना। अरे मंटुआ सारे, ओका छोड़ दे, उ पुतनवा के बिटिया अटाई। आज से ते भूल जाए कि ते मैं तोर बाप है, ते मोर बेटवा है, जा निकल जा हियाँ से। रुको जरा, सबर करो। सुना मंगरू, आज से तू भूल जा कि हम तोहार बेटवा ही, तू हमार बाप है। Bye bye.